श्री राम। सभी के भैया हाथ जोड़ के सभी बड़े बुजुर्गन के सादर प्रणाम। और हमरे मुख्य कलाकार राजेश दुबे भैया हैं, देखा बगले, और हम सभे अवधी भाषा में अपने आप सबके मनोरंजन के लिए बढ़िया बढ़िया मज़ेदार कॉमेडी वीडियो बनाइत है। तो भाई लोग, आप सब ज़्यादा से ज़्यादा हम सबके सपोर्ट करें, प्यार आशीर्वाद दिखावें। जैसे आप सब फेसबुक पे हम सबके प्यार आशीर्वाद देहें, वैसे यूट्यूब पे एकदम झोर के एकदम करें, आशीर्वाद दें। आशीर्वाद दें। और अगर आप सबके हमार लाइव वीडियो दिखात होए तो आप सब कमेंट करके बतावें, काहे से कमेंट सेक्शन हमार सब बंद बा, ऐसी पता ना चल पावत है कि कमेंट चालू बा कि ना। एमे welcome two live chat तो दिखावत बा, लेकिन ये ओपन होत है कि ना, पता ना है। तो यही नाते से थोड़ा सा आप सब अगर कमेंट करिए तो हमें पता चले। और दुबे महाराज, कुछ कहे चाहत है? भैया, और सब बढ़िया चलत उपाध्याय जी। इलेक्शन के सीजन चलता, एक दुइ जगह से हमरे फोन आई है कि खूब प्रचार करत है जौन बा। हम कहा, भाई, प्रचार तो करहे के परे, जहाँ रहे के बा, वहाँ तो करहे के परे। अरे, और तो सही बात है। तो हम पचे तो सदा जौन बा है, बीजेपी और शिवसेना के साथ देहे है और देत रहब। हाँ, तो भैया, कमेंट चालू बाटे, मतलब हम सबके डाउट रहा जौन कि कमेंट बंद बा, तो कमेंट चालू बा। लेकिन हम सब कैसे कमेंट करबे हमन? तो कमेंट तो आए बे, लेकिन अब कमेंट के जवाब देना होगा। अगर channel activity, remove, report, pin message, तो भैया ठीक है, कमेंट तो चालू बा, सामने वाले के कमेंट आवत है, तो आप सब दबाई कमेंट करें। और यूट्यूब पे हमार सबके लाइव वीडियो जौन बाटे, अच्छे से आप सब देखें और थोड़ा सपोर्ट दिखावें, आपन प्यार दिखावें। तो देखा, यह समय खिचड़ी के सीजन चलता है, यानी जौन हम लोग बोली थे गाँव में खिचड़वारी भैया, ले जान ले आवे के भी थोड़ा बहुत आप लोग के सामने दिखावत है वीडियो, देखत जा। भैया, आप सबके मकर संक्रांति, मकर संक्रांति बोलिए ना। भैया, आप सबके मकर संक्रांति के बहुत बहुत धन्यवाद। बधाई, बधाई, शुभकामनाएं, धन्यवाद। दुबे जी कहते हैं धन्यवाद। तो बहुत बढ़िया। तो फेसबुक पे हमार सबके एक वीडियो, जौन कि हम सभे दुकान पे, फल वाले दुकान बनाए रहे, ज़्यादा पढ़ा लिखा होने से क्या फ़ायदा, वो वीडियो के आप सबके प्यार दुलार खूब दबाए के मिला और बहुत बढ़िया वो वीडियो चला और 1 मिलियन पार हुई वीडियो। तो आज 1 मिलियन मिला। आज तक हमारा कोनो वीडियो 1 मिलियन ना गया रहा, 8 लाख, 9 लाख तक खींचे ताने पहुंचा रहा व्यूज़, लेकिन 1 मिलियन व्यूज़ ना आए रहा। तो दोस्तों, आप सबके बहुत बहुत धन्यवाद और दिल से आप सबके धन्यवाद कि वीडियो आप सबके अच्छा लगा, आप सब बढ़िया से पे रिस्पॉन्स देहें, लाइक कहें, शेयर कहें, जौने वजह से कि आज वीडियो 1 मिलियन पार कइ गया। और 1 मिलियन पार होए के वजह से काफ़ी फॉलोअर भी वही वीडियो पर हमें अच्छा खासा मिले, 14,000 हमार सब फेसबुक फॉलोअर होइ गए हैं। और यूट्यूब पे भी हमार सबके चैनल है ऋषिकेश उपाध्याय, जौने से हम लाइव आए हैं, इहूँ के लगभग हमार सबके 1000 सब्सक्राइबर पूरा होए वाला है। तो हम चाहित है कि जल्दी से जल्दी 1000 आप सब करवाए दें, तीन चार ठे बचा हुआ है। तो भैया, जे जे देखत हो, अगर फॉलो न किए हो भाई, फटाफट दबावा। बटन, बटन भैया, बटन। हाँ, फटाफट फॉलो करे भैया। छह जने देखत हैं लाइव हमार सब के। छह जने। और के है भैया, आपो सब कमेंट कर। और you R live. तो हम सब जौन वीडियो हमार सब वायरल भवा बाटे, हम सबे जल्द से जल्द ओकर पार्ट 2 बनावे वाला है दुबे महाराज, ठीक बा? और पार्ट 2 बहुत बढ़िया रहे, मजेदार रहे, आप सब जरूर जाके देखें, प्यार आशीर्वाद देखावें आप। और वीडियो आप सब अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट करा करें। और यूट्यूब पे भी आपन सपोर्ट थोड़ा हम, यूट्यूब पे आप सबके सपोर्ट जितना बढ़िया मिले उतना ज़्यादा आनंद आए। काहे से कि यूट्यूब के प्रेम और सपोर्ट जो जितना ज़्यादा मिले, काहे से कि आपको सब पता बा कि जब तक यूट्यूब पे ना ढंग से चले तब तक असली मज़ा नहीं आए। तो हमार एक चैनल पहले उस रहा, तो पहले वाला चैनल जौन बा हमार थोड़ा गड़बड़ा ही रहा, तो हम दूसर चैनल बनाए रहे चंदन अवधी कॉमेडी कह के। के लिखे बा नम्रथर, हेलो करके कोई लिखा है। हेलो। नम्रता। हेलो भाई। हेलो। जय सिया राम, राधे राधे। जय सिया राम। और जितने लोग भी हमारा भैया लाइव देख रहे हैं, हमारे बड़े बुजुर्ग सभी को हाथ जोड़ के सादर प्रणाम। क्या लिखे हैं? खबर? उन्होंने लिखा है, सेड हाय। सेड हाय? हाय, हेलो। हाय। प्रणाम, नमस्ते। तो भैया, हमार सबके भाषा, अवधी भाषा जौन है, भगवान प्रभु श्री रामचंद्र जी के क्षेत्र के भाषा है। अवधी अवध के भाषा है। आप सब के जानकारी के लिए बताई दी कि अवधपुरी आप सब सुने होइहैं कि अवध में राम आए हैं, अवधपुरी सुने होइहैं, अयोध्या नगरी। तो अयोध्या से अवध बनत है, अवध से अवधी बनत है। वही भाषा के जैसे का बोलत हैं, भोजपुर से भोजपुरी बन गया, वैसे अवध से अवधी बना। तो अवधी जितना बाटे, अवधी भाषा हमार सबके बड़ी प्यारी भाषा होत है, बड़े प्रेम के भाषा होत है। तो आप सब अवधी भाषा के खूब दबाई के बढ़ावें चढ़ावें। जैसे हमरे अनुराग पंडित के आप सब चैनल देखो तो यहाँ अनुराग पंडित भैया इस समय खूब वायरल हैं और खूब अच्छी तरक्की करते हैं। और अनुराग पंडित भैया के कुछ विवाद चलत रहा, हम देखे अवधी भाषा के, लेकिन उनकर गाना हमें दिल से बतावत है, बहुत अच्छा लागत है अनुराग भैया के। अबकी गाँव आई तो शायद जरूर उनसे भैया से मिलब। और अनुराग पंडित भैया अवधी के बढ़ावे में बहुत उनकर योगदान बा, अवधी के फेमस करे में उनकर योगदान बा। कि देखा हमार छोटकी बिटिया लाडो, का नाम इनकर हमारे, लड्डू बिटिया हमरे देखा आई गई, इनका हम सब प्यार से लड्डू बोलाइत है। प्यार से अपने बिटिया के हम सब लड्डू बोलाइत है। हाय बोलो। लड्डू देखा आई गए हैं। ये लड्डू, इधर देखो, इधर। हाय। कुर्सी के ऊपर थोड़ा। तो लड्डू बिटिया देखो हमारी आ गई है। उसे पकड़ो ठीक से, इधर ऊपर बैठाओ। और भैया, और आप सब बतावें। और दुबे महाराज देखा हमरे छुहाड़ा काटत हैं, आनंद लेत हैं। बढ़िया अपन देखा कामो चालू किहे हैं। और जहिया काजो न होए, कामो होत रहा है। दुबे महाराज हमरे देखा बैठा हैं और दुबे जी ड्यूटी कइके आई हैं। सब लोग बोल रहे हैं। बृजमोहन तिवारी भैया प्रणाम, आपके सादर प्रणाम, राम राम, जय सिया राम। जय सिया राम। और हमारे बिटिया की तरफ से आपके राधे राधे। अरे, ये इतना बड़ा चौड़ा phone. The real cowboy Dan. This is the story of a man that I know, a man with a heart of gold but a body becoming with. तो हाय, हेलो, हाय, हाय, भैया लंबा चौड़ा लिखे हैं आप। आप, इसका मतलब क्या है? कौशिक, ठीक से बैठो बेटा, कौशिक, ठीक से बैठो। तो कहाँ से? हाय, हेलो, जय सिया राम, राधे राधे। सभी के हाथ जोड़ के सादर प्रणाम। एकवीरा स्कैंडल, हाय, हेलो। बम्बई से। भैया दुबे जी हैं भदोही से, लेकिन यह सम्मत प्रेजेंट टाइम में रहा हम सभे बम्बई में, घनसौली गाँव। घनसौली गाँव, नई मुंबई में। और हमसे सभे से अगर केहू मुलाकात करे चाहत होए तो संडे के दिन जौन है फोन कइके आ सकत है। और या तो मैं फेसबुक पे मैसेंजर पे आप मैसेज कइ देइहैं तो आपको पूरा एड्रेस, मोबाइल नंबर सब मिल जाए। और आप मुलाकात अगर करे चाहत हों तो संडे के जे भी आवे चाहे मिले, मिल सकत है। और हमसे सबसे जितना हो सके, फेसबुक पे बहुत सारे भाई हमें मैसेज करत हैं कि हमार चैनल सही करे मारी, तो अपने के जितनी जानकारी भाई, देखा हम लोग बहुत ज़्यादा जानकार नहीं हैं, हम लोग भी यही बड़े बड़े क्रिएटर को देख के सीखे हैं। तो जितना आता है आप लोगों की हेल्प किया जाएगा, जितना हमें सबको आवत है आप सब हेल्प करब, बताओ। तो दुबे भैया हमार मुख्य कलाकार हैं। तो और भैया तिवारी जी, आप कहाँ से हैं? अयोध्या से। अच्छा, अच्छा, तिवारी भैया आप अयोध्या से हैं। जय सिया राम भैया, जय सिया राम। तो आप एकदम हमरे राम के नगरी से पड़ गया यार, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। प्रणाम आपके, सादर प्रणाम। आप हमरे लाइव सेक्शन से जुड़ेन, एकरे वजह से हमें बड़ा अच्छा लगा और आपको बहुत बहुत धन्यवाद। हम सब अवधी भाषा में कॉमेडी वीडियो अपन बनाइत है और बहुत सारा वीडियो हम सब बनावत रहित है। तो भैया आपके, हाँ, तो भैया आप सभे ऐसे वीडियो अच्छा लगे तनी शेयर लाइक के ना। फेसबुक पे हमार सबके चैनल है ऋषिकेश उपाध्याय चंदन कह के, ब्रैकेट में चंदन डलिहैं, ऋषिकेश उपाध्याय उर्फ चंदन। तो चैनल आपका आसानी से मिल जाए, नहीं तो ऋषिकेश कॉमेडी कह के सर्च करिहैं तो ऊपर भी मिल जाए। और दुबे महाराज हमरे मुख्य कलाकार हैं, बहुत मजा लगावत हैं वीडियो में, इनकी वजह से चार चांद लग जात है। और 67, you like 67, अरे वो फालतू मैसेज भी आवत रहा जन तुम्हें। यूट्यूब पर मेरी भी यूट्यूब पर मेरा भी चैनल है भैया। आपके चैनल का नाम है, एमन मैसेज कइ देइहैं। तिवारी जी, आप भी अपने चैनल का नाम मैसेज कइ देइहैं और आप कैसन रिलेटेड वीडियो आप बनावत हन, तो हम सब ओकरे बारे में, हमहू सब भाई आप सपोर्ट करबै। कहो दुबे महाराज। हाँ, और का भाई? सबका साथ, सबका विकास भैया। सब जने काम करें, सब जने आगे बढ़े। हमार सब की है उ बाटे। हम सब है जैसे आपन भाई देखा, हम सब संघर्ष बहुत किहे, लेकिन फेसबुक पे लगभग थोड़ा मोड़ा सफलता जरूर मिला बा। और यूट्यूब पे भी जैसे फेसबुक पे सफलता मिला, वैसे आप सब यूट्यूब पे भी सपोर्ट प्यार दिखावें, जौने वजह से हमहू सब आगे बढ़ा जाए। तो बाकी हमरे बलराम पांडे भैया भी बहुत सपोर्ट करत हैं, उन्हों तहे दिल से धन्यवाद। पापा। हाँ बेटा। ये जो भी है ना, ये अलग लोग कमेंट किए हैं, जो ये है, ये अलग किए हैं। हाँ। ऑरेंज, ऑरेंज कलर है। तो भैया, अब हम सब आपन आज के लाइव यही जगह पे समाप्त करे चाहत, काहे कि समय काफी होइ गया। 9:30 बज और गए। बाकी बीच बीच में आप लोग के हम लोग इंटरटेन करत रहब। और कल से कोशिश करब हमार एक शॉर्ट्स वीडियो और एक फुल वीडियो मतलब यूट्यूब पे जरूर अपलोड होई। यूट्यूब पे थोड़ा हम सब ध्यान देब, काहे से कि अबे तक टाइम ना मिल पावत रहा, थोड़ा जानकारी भी ना रहा यूट्यूब पे, यही वजह से हम सब यूट्यूब पे वीडियो कम डालत रहे। लेकिन अब यूट्यूब पे वीडियो बहुत धमाल और बढ़िया बढ़िया वीडियो हम सब डालब। बस आप सब खाली ऐसे ही प्यार सपोर्ट बनाए रहें। तो भैया बृजमोहन तिवारी जी, आपके शुभ रात्रि, सादर प्रणाम, राधे राधे, जय सिया राम। अरे कुछ बोले, बहुत अच्छी बात है भैया। बहुत अच्छी बात भैया, बिल्कुल भैया, बहुत बहुत धन्यवाद। आपके चैनल हम जरूर बृजमोहन तिवारी सर्च करके यहीं पे हमहू सब्सक्राइब वगैरह कर लेब, हमहू सब सपोर्ट करब जितना हो सके। दुबे जी उस करवाई देबे और दो चार जने मिलिए करवा दिया जाए। भैया, केहू के भी सब्सक्राइब केहे से या सपोर्ट केहे से आपन कुछ जात ना है, उल्टा फायदा ही रहत है। फायदा ही रहत है। एक दूसरे के सपोर्ट जितना किया जाए उतना भी। अर्चना शॉर्ट्स। हाय, हाय। अर्चना जी, बहुत बहुत आपके धन्यवाद, राधे राधे। आप हमरे लाइव से जुड़ी हैं भाई, सपोर्ट, बिल्कुल सपोर्ट किया जाए, एकदम बिंदास रहें, टेंशन न लें। सबका साथ, सबका विकास और सबका सपोर्ट किया जाए। सब्सक्राइब केहे से कोनो पैसा ना लागत हो तुम्हें। नहीं भैया, नहीं। सब्सक्राइब बटन और वापस हो वैसे प्यार सपोर्ट दिखावें। यूट्यूब पे बढ़िया हमार चैनल बाटे ऋषिकेश उपाध्याय, तो आप सब जाएँ देखें वीडियो अच्छा अच्छा। आज एक वीडियो हमार 1 मिलियन का, तो ओकरे खुशी में हम सब एक जाए आज यूट्यूब पे लाइव किया जाए। तो बहुत बहुत धन्यवाद आप सबके। अब हम लाइव सेशन आपन ही समाप्त करत हई। जय सिया राम, राधे राधे। कुछ और लिख। जय श्री राम। शुभ रात्रि, गुड नाइट। Good night. अरे, फिर से किए हैं।